बड़ी चंचल चमचा से मारे, चमचा से मारे ससुर लगे गईली, चमचा से मारे ससुर लगे गईली, ससुर हर जोतवा पैना से मारे, ससुर हर जोतवा पैना से मारे, सासुया बड़ी चंचल चमचा से मारे। राम राम भैया, बाबू, बहिनी होरे, कैसे आप लोग? सब लोग ठीक हो? सुबेर होइगा बहिनी होरी, बासन वासन मांज लई। हमारी देवरानिन का पता ही नहीं ना, हम कहन लाव धीरा धीरा बहिनी, हम जल्दी उठी जाई थे, सुबेरे सुबेरे योगा करी थे, 4 बजे से टीवीवा लगाई लई थे रामदेव बाबा का, योगा करे लागी थे। तिनी के बहिनी शरीर उरीर कम परे, कम परे, तिनी बहिनी होरी नेवता पाती खाए, बड़ा हंसी मजाक हमका सबका शरीर के ऊपर उड़ावत है। लेकिन बहिनी का करी, अब का करी बहिनी, 8-10 रोटी, 15 रोटी खाई जाई था, तनी भूखे पता नहीं कसक लागत बहिनी। अब बहिनी कंट्रोल ही नहीं करी पाई, का बताई बहिनी, बहुत सोचित कि थोड़ा शरीरिया कम कर लई, थोड़ा कम कर लई। बहिनी मनिहो ना, जब बियाहे के पहिले एकदम दुबरी पतरी रहे ना, हाँ बहिनी, लेकिन पता नहीं लड़का बच्चा जब से भए बहिनी बहुत शरीर निकरी आई। आप लोग के शरीर निकरी आई बहिनी ही ते ना, कमेंटवा में बतायो। बड़की जिज्जी, उठी भाई दुई जनी, सबेरा होइगा। हाँ बड़काई जिज्जी, तब सबेरा होइगा। अब बता बड़काई जिज्जी, का बनावा जाए खाना वाना? बनाई लियो, चाह वाह बनाई लियो, जौन है कि बूढ़ा उर्दे के दाल फुलाए हैं, बरा बनवाई है, बनाई लियो, एक जनी पीस लियो हाली हाली से, एक जनी अपन जौन है बनाई लियो। ठीक है बड़की जिज्जी। हम बड़काई जिज्जी का कही तरह ना, हमार थोड़ा तबीयत ठीक नहीं लागत बड़काई जिज्जी, तो हमार काम धंधा करे का थोड़ा मन नहीं करत है। का होइगा रे छोटकी, बुखार उखार है का तोरे? अरे दवाई ले डागडर किहाँ से। हाँ बड़काई जिज्जी, लागत तो है थोड़ा थोड़ा कि जैसे बुखार है। अरे बड़काई जिज्जी, चक्कर आवे लागी, चक्कर। अरे छोटकी, का होइगा रे? छोटकी, ए छोटकी, छोटकी, ए छोटकी। अरे कुछ भवा नहीं बड़काई जिज्जी, चक्कर आइगा तो उन गिर परिया ना। हाँ, जैसे कमजोरी महसूस हुआ था, जैसे बुखार है बड़की जिज्जी, हाँ, धंधा करे का मन नहीं करत किंचाओ। अच्छा चल, कौनो बात नहीं, जा अपने कोठरी में पहुड़ जा, देख दवाई ववाई तो का ले आवा जाए। धंधा करे कौनो जरूरत नहीं, हम मंझली कर ले आवे। कहूँ या छोटकी नौटंकी त नाई करत, नौटंकी कहूँ हमका फंसाई दीस हुए, हमका डबल धंधा परी जाए, छोटके के हिस्सा करे के परी, बड़के जिज्जी त आर्डर पार्डर जमौबे करी है, इससे भले हमहू कौनो बहाना ना करी लई। बड़काई जिज्जी, आज पता नहीं काहे जैसे हमें ग्वाड़े मोच आग बड़काई जिज्जी, जैसे नसु चढ़ी, नसु। कसक नसु चढ़ी गए बे? ला हम फोरी दे, ला पाँव लाइसी। अरे नाही बड़काई जिज्जी, फोरो ना, हमसे तो उठा नहीं जात बड़काई जिज्जी, अब का करी? लियावा तो दोनों की दोनों का तबीयत खराब है, तो बड़ा झंझट वाला काम भवा, कामो धंधा परा है। तो सवेरे सवेरे आज तुम्हार पच्चे तबीयत है खराब है। चलो अच्छा, तुम पंचे कोठरिया में पहुड़ा चला आओ, धंधा परा रह दे, हम कर ले आबे। तिनी बहुत आराम मिला हुआ छोटकी, हलुकान की नहीं बुखार तिनी? हाँ बड़काई जिज्जी, लागत तो है थोड़ा थोड़ा हलुकानी। हरे राम हो, हरे राम हो। तोइका नहीं हलुकान में मंझली? हाँ बड़काई जिज्जी, जब से दवाई खवाए थोड़ा थोड़ा लागत तो है आराम। बड़काई जिज्जी, चरफर चरफर खाए के मन करत, कुछ बनाई दे तू। बड़काई जिज्जी कहित रहन कि तो महाराज की दुकान से दुई पैकेट मैगी लाए, लाई के जौन है बनाई दियो, तो एक कटोरी हमका दे दियो, एक कटोरी मंझलाई जिज्जी का दे दियो। हाँ? अच्छा चलो ठीक है, बनाई दिया बे। तो मंझली तोर मन करत हुए कुछ खाए के तो हूँ बताई दिया। बड़काई जिज्जी, आलू का पराठा बनाई दे तू, वह मन करत हमारा चरफर चरफर खाए का। हाँ? अच्छा ठीक है, दुई जनी पहुड़ा आराम करा, हम लइके आई था। देखा तो बहिनी, हमारी पटाइती मरी जाती मंझलाई जिज्जी। हम तो नाटक करेन कि चला बुखार है, थोड़ा रिट कर लई, ई बहाने रिट कर लई तो अपन जौन है बैठी बैठी आराम से बड़काई जिज्जी से ऑर्डर लगाए के बढ़िया खाबे, धंधा ना करे के पड़ी। बहिनी पटाइती मरी जाती, इन्हुन बहाना बनाए लिहिन। हाँ? देखा तू बहिनी कैसे बहाना बनाए बुखार का पहुड़ी। या जानत हम चालू हन त का हम ऐसे काम है ना? ससुरी घुघुट्टा ही करूटी। बहुत गुनाही, बहुत ट्रेंगिन लेके आई, ट्रेंगिन देवरानी जेठानीन का पटाइतीन। का या भुन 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 लगाए बरैया की तरह, माखिन की तरह। हम सुनी था सब। आ जानी था हमारी पटाइतिनी में बहाना करिया पहुड़ी। हमें तो सैया बुखार है। तुम्हें का मुँह आवे तो नीकी नीकी उलरतू कूदतू रही सुबेरन से जब से उठी हुआ। आ जैसन हमका सुन लिया बुखार, जैसन तुम्हारे पैर में मोच आ गए, मोच। को कहिस रे कि हम बहाना करी, को कहिस तोहिसे? अरे अब मोच मोच कहीं बितियावत है, अंदरूनी मोच आइ गा, अंदरूनी। तो अंदरूनी मोच नहीं का बहरूनी मोच आवत है? अंदरूनी मोच तो आवत है। अरे जब जनतू है कि अंदरूनी मोच है तो का चंदारतू है? हमसे ज्यादा लड़व ना सबेरे सबेरे, हैं, नहीं तब। अरे हमका रिट्ट करे के रहा तो बखारे का बहाना बनाई ली ना। अरे तुमका कौन जरूरी रहा, तुम अउरे दिन बहाना बनाई लेतू कि हमरे साथे जोरी रहियो। बड़काई जिज्जी का अकेले काम ना पारी सब पूरा। अतना बड़काई जिज्जी के माया पीरा है तो काहे बहाना ही बनायो है? एक काम करो, साथे करो, साथे मिली सब कुछ करो, काहे बुखार का बहाना बनाए? कहू कहा रहा है का तुमसे बहाना बनावे का? बहिनी, हमारे तो विश्वासे नहीं हुआ कि बहाना बनाई। हम तो जानी बहिनी सहिन में बुखार, हम दवाई लान पट्टी धरा, हैं? आ बहिनी, ई तो दोनों करकरौआ करी लड़ती, मने बहाना करी कर दोनों बैठी। आ हम बहिनी सबेरन से मरी जाई था अकेले चौका बासन, गोबर करकट, रोटी, भैंसिन का दूध काढ़ब, हेन टेन सब कुछ की बुढ़ीवा कहूँ बरबराए ना दोनों कहिया। तो सबके हिस्सा तीन जनी मिलिन का हिस्सा काम करी था। आ बहिनी, ई तो दोनों देखो कैसा धोखा दीनी। तुम्हार पंचन की बातें ना हम सब सुन ली ना। अब पराठा मैगी खवाई तब अच्छी तरीके से तुमका पंचन का। अरे बड़काई जीजी, अब बनाई नहीं भइयो तो पराठवा मैगी तो खवाइन दियो। अब लइके आई गरम गरम तो, सॉरी बड़काई जीजी, यहाँ थोड़ा रिट्ट करे के मन करत रहा, ई खातिन झूठी बोली दी ना। अरे तो नानी होरी झूठी बोले का मतलब? अरे नहीं काम धंधा करे तो कहि दिया नहीं मन। ई बुखार का बहाना का पाँव मोच आए गए। हम ई दौरी दौरी फिर की दवाई ले आई, पट्टी ले आई, सुई दवाई करवाई दई। हमका पागल है समझे हो का दुई जनी एकदम? अब खाई लिए तू मैगी पराठा, जत्ते बनाएन सब हमहिन खाबे, आलू का पूरी पराठा सब। बहुत बहाना करी करके बड़काई जीजी ई बनाए दियो, ऊ बनाए दियो, बुद्धू है समझिन बुद्धू है। देखा तो बहिनी, अब तो पूरा हमहिन खाबे, चाहे बांटइन का पारे पूरे टोला मोहल्ला में, लेकिन इनका दूनन का न दियाबे। अरे नहीं बड़काई जीजी, अब ना झूठी बोलबे, अब नहीं भाई तो दे दिया बड़काई जीजी, दे दिया, भूख लाग बहुत जोरन से। अब खा लियो, खा लियो, इतना भूखन मारो, झूठी बोले के सजा अपने अपने हाथे बनाओ खाओ जाए। अब घर में आलूओ नहीं कि आलू के पूड़ी और अलग से बनाई लियो, जितने रहन सबके हम बनाए डारा। अब जाए बूढ़ंचा का दे दिया, चंपा चमेली बच्ची उनका दे दिया, हम खाई लिया, जौन बची हैं लड़कवन का खवाई दिया, जौन बची टोला मोहल्ला में झरखइन का के खिया दे हो। बैठा जा तू पंचे, बहुत झूठ बोलतू हमसे। हाँ? बहिनी, झूठ बोले के नतीजा तो बहुत तगड़ा मिल गवा, तगड़ा। अरे बहिनी, बड़काई जीजी ना सुनिए होती बहिनी, आप लोग नहीं बताए कि पाछे बड़काई जीजी आई गई खड़ी। कम से कम ना सुनी होती तो कम से कम आलू पराठे पूड़ी तो खाए के मिल जाता है। हाँ? अब बहिनी होरी खुदे सोचती हुई कत्ता झूठी बोलती इनके देवरानीवा। बहिनी होरी माफ कर दिया बच्ची, कब्बा कब्बा होई जात है देवरानी जेठानी में, यहाँ नहीं मन करत है। पटैती करे के मन करत बहिनी, देवरानी जेठानी इन कुछ तो करे इनका परत पटैती। हाँ बहिनी, मुदा का करी बहिनी, बड़काई जिज्जी का बहाना तो कर दीना रहा, लेकिन बड़काई जिज्जी का जू हमारो नहीं कहत रहा कि बड़काई जिज्जी अकेला काम करती हैं। जू नहीं करत रहा तो काहे बहाना कर लिया रे? कम से कम हम बहाना करे ना, बुखार सुखार लिए बैठी रहन, तो तुम तो कम से कम काम करवा लिए तो साथिया। हाँ?